हेलो गाइस, तो आप सब कैसे हैं? आशा है गाइस आप सब ठीक होंगे। तो गाइस, लॉन्ग वीडियो शूट हो रहे हैं काका के साथ, ये देख सकते हैं। काका भी कैमरा वाला रोल लिए हैं। ओकरे बाद जवन है, तू आराम से एकदम। और इधर नंदी बैल का काम चल रहा है, अभी वो नंदी बैल उधर से आ रहा है। अभी आप लोग को पूरा सीन दिखा रहे हैं। और यह देखा भैया है, यह प्रदीप भाई इधर शूटिंग करते, वो करते हैं, रोल रहे हैं। तो हेलो गाइस, भैया बार देखा, टेक्नोलॉजी है, इन्हन को करा धरा है, कुल नहीं बार रात में भाई। काटे यहाँ। इनकर अम्मी रतिये के सोवत रहन, कहन भैया कटवाई लहा जाए के, भैया कहन हम कटवाउब ना बार, इनकर अम्मी रतिये के सोवत रहन, काट देहन बार। भैया टेक्नोलॉजी है, आप सब वीडियो में बना रहा है, अंत तक देखें तो मजा आए वीडियो या में। देखा भैया है, इनके पास अंडा के दुकान है, अंडा के दुकान छोड़ के है, या देखा था, या गाय वाला रोल करे है नहीं। ऐसे आप सब देखत रही हैं, बहुत आनंद आवे वाला है अबे। देखा भैया, अरे ये अंडा बेचत बेचत हमरे सब साथे वीडियो बनवे लागेन। अब इनका हर सीन में आप देखी हैं, अब बहुत मजा वाला काम करत हैं, ऐसी बात ना है ना। देखत रहा, बस बना रहा वीडियो में बस। ऐसे आप सब बने रहे। अब एक और सीन फिर दिखाओ चलते हैं। और भैया हैं देखत हैं कैमरामैन, वह काका हैं, देख काका कहाँ चढ़ा है पेड़वा। गाइस नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम गणेश वर्मा कॉमेडियन प्रतापगढ़िया, यानी आप सबके काका। तो गिरे के बाद जब गिर जाया, तो हियाँ से उठ के निकल ले, बाहर काम ना रहे। चली? हाल चाल जिन लस। पेट में टच हो गया ना दोस्त तू अपने। ये दौड़िया ना दोस्त, मतलब देखा जा रहा है इनका, थोड़ा और आगे चाहे ना तुम जिन गिरे। पेट में टच किया बस। रेडी आवा। बस रुक जा, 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 रुक जा। रुक जा, रुक जा, टच करे जा। टच करे जा, आवा फिर मतलब ई जा इसे। आवा यही जा, इनका टच, जब टच करी तब गिरबत गिरिया, टचे के गिर जाते हैं। एकदम ई क्लोज लागत है, ताकि जनाए कि हाँ, इनकरे मारे सा। अब यही का, इनका मारा। मतलब इनका होई। हाँ, इनकर होई। हाँ। बचा रहा हूँ। चलिए। हाँ, रेडी। Hello, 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 ready. झूठे हम यह गाँव के मुखिया बन गए। एक दिन उनके पंचायती जा, एक दिन उनके पंचायती गया, हम तो परेशान होइ गए बाटी यह गाँव से।